बप्पा हो, अब तू हमार बात ध्यान से सुनो। हम होइ गयन है ग्राम विकास अधिकारी, टाटा सुमो से चलित है, 55,000 सैलरी है, दफ्तर में लोग थर थर कांपत है। हमारा जलवा है अब। अब ई मेहरारू बहुत मोटी है, भद्दी है, ऊपर नीचे नाई बाढ़ रही है, खाली अगल बगल फैलती जा रही है। एकरे साथे हमें बेइज्जती महसूस हो रही है। अब हम यह मेहरारू से काम नहीं चलाए पाइब। हमको अब बिल्कुल कंचा पीस जींस वाली मेहरारू चाहिए। यह मेहरारू के साथ नाई रह पाऊंगा, ठीक है? हमार बहुत बेइज्जती हो रहा है, यह लिए तोहरे सबका जवन करे का हुए तवन करो, जैसा करना है वैसा करो। हम इनके साथ अब 1 घंटा नाई रहूंगा। हमारी इज्जत हमको बहुत प्यारी है, ठीक है? यह मेहरारू हमरे साथ चलने लायक नहीं है, बहुत मोटी है। नाही भैया बनवारी, यह नियर ना बोलो। आज थोड़ो तोहार बियाह भय है, 12 साल होई गए भैया। देखो, तब तो ई ठीक ठाक रही, सुन्नर मुन्नर रही। अरे अबहियो कौनो खराब नाही बाय, 12 साल ई बेचारी त्याग तपस्या किहिस, घरे सबके सियवा बर्दाश्त किहिस, तब तू प्रयागराज रह के पढ़्यो। तोहरे साथे जाए के जिद नाई ठानिस, ना तो परेशान किहिस, तमाम मेहनत किहिस, पूजा पत्रिका किहिस, यही के पुण्य प्रताप से तू अधिकारी भयो है भैया। यह नियर करबो तो दैवो किया नाई पैठारी लागी तोहार, जाने बनवारी भैया। हाँ, यह नियर नाई करे का चाही, दैव दुनिया का डराए का चाही भैया। पहली बात तो ये है बप्पा कि हमार नाव सीधे सीधे लिया करो, बीबी तिवारी, जान लियो। और ये बनवारी बनवारी ना कहा करो। और जेका तू पहले गपत गैलरी, गपत गैलरी कहत रहो ना, उन्हें भूल ही जाओ। अब घर में बीबी तिवारी का नाव चली। घर में नाव रही बनवारी तिवारी और ऑफिसियो में नाव बाटे बनवारी तिवारी। हम टाटा सुमो से चलता हूँ, 55,000 कमाता हूँ, ऑफिस में लोग थर थर कांपते हैं। तुम हमको ऐरा गैरा समझ रखा है? भगवान वगवान सबको मैं देख लूंगा, बस यह मेहरारू के साथ नहीं रहूंगा, इतना बताए दे रहा हूँ मैं। एका दोनों काने मा तेल डाल के सुन लियो सब जने नीक का। इनके अम्मा बप्पा का बुलाओ, इन्हें लइके जाए से। हे बनवारी, यही हमरे सामने नाक पोंछत रहो ससुर, जान्यो चवन्नी के तोहरे ठीक नाई रहत रहा। मंगनी कपड़ा हमरे सबके लड़कियन के मांग मांग ससुर पहिरत रहो। आज तू गवर्नर जो होई गयो तो मेहररुए का तू छोड़ दियबो? छोड़ के देखाओ, बांस न खोस दिए तोहरे पिछवा तो बताओ। आए हैं हुआं से अंग्रेजी बोले ससुर नहीं के, कोट पैंट पहिर काव लिहिन। जानत है हम्मे सब डराए लाग, तुहें डराए लागब हम। हमार नाव है पेलई प्रसाद, एतना पेलब कि तोहार अधिकारी पना घुसर जाई तोहरे अंदर, बहुचट सारे दियस के। एन्हे जींस वाला मेहरारू चाही, कंचा पीस चाही। देखब बनवारी तिवारी, तू निकाल के देखाओ एका। नाई, नाई भैया बनवारी तिवारी, एक बात तू जान लियो, नीक के खूब करिंगन से अपने दिमाग में बैठाए लियो। अगर यस गलती तू किहो, जींस टी शर्ट और दुनिया के पीछे तू भाग्यो, तो उ मेर पानी भरी तोहरे ना कि तोहरे रोए रोवाई ना आई। भैया जाने, एका कुल नाई कीन जात, जैसे संजोग के बात है, होइ सकत है यही के करम कमाई से ती तू नौकरी पाई गयो हुए, नौकरिया पाई गयो तो चिन्हबे न करबो, घुम्मा भरे कहिया, ई कवन बात होई गए? जस है तस वका राखो प्रेम से, नाई कानून बहुत सख्त है भैया, ई जाने रहो, योगी सरकार के राज है, योगी सरकार के। तनखहिया के आधा तो चला जाई ओकरे खतवा मा, सुअज है सुअज, मुकदमा लड़त लड़त गाड़ी, मुकदमा लड़त लड़त ना तोहार गाड़ी कटि जाई, एका जाने रहो तोहार चूतर घिस जाई। अबही कानून जाने नाई है, तू भले अधिकारी होई गयो तू, लेकिन तोहार अकिलिया अबही बाढ़ा नाई है तोहार, जान्यो, हमार कहा मान लियो एका। सौदाई कहन कि हम्मे बनवारी तिवारी, बनवारी तिवारी नाही, बीबी तिवारी कहो, बीबी तिवारी। जौन कही तौने बोलो। तोहरे सब यका बताए दीत है। दूसर बात, कायदा कानून हम खूब जानित है। हमरे कलम में पावर है, बहुत ज्यादा जांगर है कलम के अंदर। जवन लिख देता हूँ वह होता है। और जवन कुछ है कायदा कानून वका हम झेल लूंगा, लेकिन यह मेहरारू के साथ अब हम एक दिन नहीं रह पाऊंगा। यका अब सभे जान लियो, गाँव के गाँव सबका बताए दीत बाटे। इनके अम्मा बप्पा का बुलाओ और पठाई दियो। यनके जाते हम दूसर बियाह ठाट से करूंगा, घोड़ी पर बैठब, बढ़िया प्रेम से एकदम छरहरी मेहरारू लइके आऊंगा, जींस टी शर्ट वाली। हमार बेइज्जती मतलब हमरे पद के बेइज्जती, मतलब बर्दाश्त के बहिरे। मने तोहरे समझ में नाई आवत सारे, भूजा छुअर, गपत गालरी, एक बात जान लियो, तुहें बन्हुआई के, तुहें ऊ मार मरुआइब कि सारा अधिकारी पना झरी जाई तोहरे पीछे से। तू भले गवर्नमेंट हुई जाओ, लेकिन गाँव मा रहबो गउँवे के मनई। एक बात यका तू अपने दिमाग मा बैठाई लियो नीक के। खूब बढ़िया तरीके से। साँप केतनो जहरीला हुए, बिल मा सोझै घुसरत है, सोझै हलत है एकदम। अब्बे बिना मारे छोड़ब नाही, अगर ई बात तू छोड़ नाही दियो तो देह तोहार जानी आज। मने का का मारा पीटो ना अन्है, जवन ये चाहत हुए तउनै कइ लिहे, तब काउ बताई। अब हमरे करमवा मा जवन लिखा है तवन केहू थोड़ो मेट पाई। नाही गपट गालरी के दुलहिन, तू रोवो गावो ना, ठीक है? हमरे गाँव के गाँव तोहरे साथे ठाड़ हन, यनके उ हाल कई के छोड़ब ना कि ये दोबारा नाव नाई लेहैं, एका अच्छी तरीके से जाने रहो। गपत गालरी जाओ, सन्हे मा तुहें ड्यूटी फ्यूटी जहाँ जाए का हुए जाओ, अब ई बात दोबारा न कहो, नाही तो काल्हे मुकदमा होई। अबही तोहरे सोझे समझ मा नाही आवत है गपत गालरी, अपने दिमाग मा ई बात सही से बैठाई लियो गपत गालरी, नाई टेढ़ा अंगुरी करे का हमरे आवत है, हमें सभे एकरे साथे रहब, एका जाने रहो तू। यही से खाली नाई बिगड़बो तू, पूरे गउँवा भरे से बिगड़बो कि तो चला जाओ तू गाँव गिराव छोड़ के देश भट्ठर होई जाओ, वहीं जवन कइ पइबो तवन कइ पइबो। हियाँ रहि के ई बिल्कुल मंजूर नाई है कि तू दूसर मेहरारू लइके आओ कंचा। ठीक है तब मोटका रानी, चलो, तुम्हें भगइबा तो पूरा गउँवा हमरे खिलाफ होइ जाई, सारे कहूँ मार वार डरिहे, लइ जाए फेंक देहे नदी नारा महिया। चलो मोटका, चलो, चलो स्वामी, चलो। चलो, बेचारी के जिंदगिया बर्बाद हुए से बच गए। चलो, हमरे सब घरे चली।